अरे काहे क जियत बाट्या रुअई रुअई के, जिंदगनिया बिताई लिया सुअई सुअई के। भैया काहे क जियत बाट्या रुअई रुअई के, जिंदगनिया बिताई लिया सुअई सुअई के। सुअई सुअई के हो भैया, सुअई सुअई के, जिंदगनिया बिताई लिया सुअई सुअई के। अरे जीजा, ए जीजा, अरे चुलबुला के बापा, कहूँ का हाल लागी बा? हाँ रे चुलबुला माई, जैसे कौनो मेहरारू चिल्लाती बा। अरे जीजा, कहाँ है? जल्दी आवा। अरे, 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 फटाक निकला बा घरा में। ए दीदी, कहाँ है? जल्दी आवा। अरे मोरी मैया, ए चुलबुला बापा, ई तो ललकी बहिनिया चिल्लाती बा। अरे जीजा, जल्दी आवा, अरे फटाक निकला बा बहुत बड़ा के। अरे चल रे चुलबुला माई, चल देखी, ई तो सढ़वाइन हुए चिल्लाती है, गुहार लगावती है। ए भगवान, का होइगा बेर का? अरे का होइगा, सढ़वाइन का बा, गुहार लगाए हा? अरे जीजा, जल्दी आवा, ये फटाक निकला बा, फटाक। अरे, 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 अरे। का प्रचार? ए, यही क मारा कही तू का रात में मोबाइल ना चलावा करा। प्रचार ऊ देख के डेराई गई। आओ फेटार। अरे राम हो, ये अपने घर में कहाँ से रे चुलबुला के माई? सांप गोजर घुसरिया है सारे। चल, चल देखी तो। कहाँ हो सढ़वाइन, कहाँ फेटार निकला बा? अरे जीजा, ये देखत ना, यहाँ सामने में, ये फटार फुला के बैठा बा। अरे बाप रे, ई तो बहुत बिगधर सांप लागत बा। अरे बाबा रे, ई कहाँ से इतना बड़ा फेटार अपने घर में आइगा? अरे जीजा, हम तो खाना वाना खाए के वही कमरा में अपने जात रहे वाला रहे। तो के देख ले, आई सर, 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 सुक, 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 फूंकत रहा सांपवा। आ देखत है बारे भगवान तो चुरकी सोटा होई गए। अरे राम हो, इतना भयंकर सांप तो हम अपने जिंदगी में कब्बो नाहीं देखे रहन। तो कहा बिजली रही, लाइट जलत रही, तो देख ही लिहन। नहीं तो कहूँ दिया रहा, तो हमार राम नाम सत्य रहा। आहि रे मोरी माई, ई तो बहुत भयानक नाग लागत बा। जेकरे काट ले तो ओका फूके पानी न मिले भगवान, बहुत विषधर सांप बा ई तो। अरे चुलबुला के बापा, लठिया लेके आवा, मार के भगावा एका, मार मार के फेंक के आवा। अरे नाही रे चुलबुला के माई, सांप आप का मारे के नहीं चाहिए। अरे ये तो जाना नाग देवता हुए, नाग देवता। मनई इनके पूजा करत है, नाग पंचमी तो तुहू भूखी रहत ही, मोटका पूजा करत ही नाग देवता को, दूध पियावत हो, और कहती है मार डराइए का। ले, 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 नगिनिया, ए नागिन देवी, डरा ना, हम तुहे मारब ना। अरे चुलबुला के बापा, पगलाई का है, का, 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 चुलबुला का? अरे मार के फेंका, का भगावा? ए मोटकाओ, सांप वाप मारे केतना बड़ा पाप हुआ, तब जाना थे तो। नरकम जगह नहीं मिलत मनई का। ए नहु जीव जानवर हुए, मेघा ओघा के कूदत कूदत आए हो घरे, मोई पीछे पीछे नहु चली आए हो ये नगिनियो। अरे नागिन देवी, चिंता ना करा, चला, चला, अब तुमका तोहरे नाग के लगे पहुँचाई दिया था। हाँ, रह जा, आई जा, आई जा, आई जा, नगिनिया, आई जा। अरे, ये जीजा पगलाल है का, एकदम? हाँ, आई जा। हाँ, हाँ, बस, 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 यही लाके बैठी रह। चला, अब तोका बाहरे छोड़ आवत है। ए, नगवा के लगे चला पहुँचाई दीत। राइन, चिंता ना करा, हो जा तू, आराम से सो अपने कमरा में। चुलबुला के माई जा, तहूँ वाला जा, वाला के सो आराम से। जात है इनका नागिन जी का, इनके नाग के लगे छोड़ के आवत है। अरे तू चुलबुला के बापा जैसा, कौने नाग के लगे जाता छोड़े का सपा। चुलबुला के माई नागिन या नागिन, ये अपने नगवा खेदे थे तो अपने घर में चली जाए। जात है ये करे नाग के लगे का पहुँचाई दिया, तो नहु नगिनिया खुश हो जाए, नगवा बेचारा खुश हो जाए, बहुत पुण्य मिले अपने सबका। अच्छा, हाँ, जा चुलबुला बापा जा छोड़ आओ, अच्छा। हाँ, हाँ, ठीक बा, जा तो सब वाला रात सो आराम से मजे से, हम जात है छोड़ आओ। एह, भैया, मौका बहुत बढ़िया मिला बा। चल थई, हमरे गाँव दुई ठी सारे बहुत बड़ा विषधर नाग है। सुखवा, छेदिया, उ बुढ़ावा। चल थई सारे वहीं वलारा वहीं है, उन्होंने रजाई में बछुआई आओ नगा। ए, सारे, हमें कोहरम लूटे रहे, मारे रहे सारे। आज बदला लइके रहब। ए, बनवारी पांड़े ना हुआ, हमार बनवारी पांड़े। खून का बदला खून। कौनो चीज भुलाइत नहीं, दुश्मन के साथे दुश्मनी करीत। अच्छा जा जीजा, लइके अब जा, छोड़ यार, नगिनिया का करे नगवा का लगा। हाँ, ठीक बा रे, जा साहब, जा रे, चुलबुला माई, सो जा तोरे सब, हम छोड़ आवत है आई। चला नागिन जी, चला तोहरे नाग के लगे तुम्हें पहुँचाए आवत है। आह, अरे वाह छेदी काका, तोहार रजाई तो बहुत दमदार बा हो। रजाई में घुसरते भरे में देखा हाथ है गोड़ सब एकदम गरमाई गवा। अरे त सुखे बेटवा, ई छेदी क रजाई है, छेदी के, मामूली ना समझ्या। अरे अबही परसइये त हमार नई रुई भरवायन, अब नई खोल चढ़वाए है, तब जाए के इतना गरमाती बा। अरे वाह काका, बहुत मस्त रजाई बनवाए ह, माने के परे। तब लाए रहन एक ठी रजइया खरीद के बजरिया मा से 500 रुपया का। लायन मका तो सारे कुत्ता का तनिको गरमाबई नाई करत है। तो और वो छोटी हुआ है, कहूँ आरी खींचा तो गोड़ निखरी जात है, कहूँ आरी गोड़ एक बारी खींचा तो मूड़ ऐसे निखरा रहत सारे। का बताई, हम तो परेशान होइ गए। ए तो सारे सुखा तोर सब कौनो चीज खरीदे के सहूर बाय? मान खरीदे से पहिले जांच परख लिए के चाही, केतना बाय, कैसे बा, का क्वालिटी बा। हाँ हो काका, का बताई, बहुत बड़ी गलती होइ गए। अब जब सामान कुछ खरीदे जाब तो अबकी तुमका बलाए जाब जरूर अपने साथे। हाँ। अच्छा सुखा, अब सारे ज्यादा बात कही ना करो, अब हमरे अंगुआई लागत बे, चल सोई जा। हाँ, चला काका, सोई जावा जाए, और का बा। लावा घुसरी जाए, मजा सोई। लावा, हमारे बाबू, लागत बा, सोई जाए भाई। अरे बड़ा मजा आवई हो, बड़ा मजा आवई, रजइया मा काका, बड़ा मजा आवई। अरे बड़ा मजा आवई हो, बड़ा मजा आवई, रजइया मा काका, बड़ा मजा आवई। रहि जा सारे, आज तोहरे सबका मजा हम दीथी नीक के। तोरी ऐसी तैसी। रहि जा, ही रजइया में लावा सपा छोड़ दे। सारा वही के काट के सारे कर मुँह आइ दिए, निपुर जाए सारे दोनों। ए, जा हो नागिन, जा हो नागिन, अभी दो शिकार तुमका सौंपा थाई। सारन का यस काटी के बचाई ना पाऊँ। ए, जा, जा, जा। हाँ, काम तो होइगा। चल थे भैया अपने घरे, रात में रजाई तान के सोउब, सबेरे बुढ़वा सार निपुरि गा रहे। हाँ, सार 80 साल के होई गवा बुढ़वा, अरे मरे लड्डुइयो खाए के मिले। बड़ फायदा भाई, भाई जाना यही ठंडी में। अरे होई का जुगाड़ भैया तेरा ही कई। अरे का हुआ छेदी काका, ई का हुआ तू कलबलावत, गुदगुदी काहे लगावत हमरे हो? हाँ गुदगुदी, ए, सारे सुखा पगलान है रे। ते सारे हमरे लगावत है कि हम तोरे लगावत है, बतावत है। सारे गुदगुदी लगावत है हमरे। अरे काका, नहीं हो, हम नहीं लगावत है, ई फुरे। या देखा, हम तो अपन दुइनो हथवा हरिया करे है। हाँ, तब का हुआ रे, कलबलात बा बे रजइया में। उठ, तब देखी तनी, कौनो मुसरी उसरी त ना घुसरी बा रजइया में। हटावा तो रजइया हो काका, देखी। ए, अरे राम, होई तो फेटारा हो काका। अरे मोरी मैया रे, तो ये भाग रे सुखवा। अरे ई कोबरा फेटारा रे, सारे काट ले तो सारे कौनो ओझा न बचाए पाई है।